साल हमरे सेटिंग करावत। हमरे बेटवा के नाईं, भगवान सबके बेटवा दे। अरे नहैलू कौन साबुन से मल के, जवानी तोहर झाला झाला झलके। बैगन। माधर लाइट मारत का बुझारी। ए सरवा मार दी रे बुढ़ाई रे, रे सरवा रे, रे मार रे। बतावा, हम बाजार से सरवा पेचकस लिया के रखते रहित घरे, लेकिन बेटवा सार पता न कहाँ गायब कइ देत है। अब यह चम्मचे से हम दूध भात खाइत है, अब इस चली हम नट खोली। यह सरवा कहत होए केकरे खियाँ आए। आय यार, खोले के त हम एका खोल के नंगा कइ देहे। लेकिन सरवा समझ में नाई आवत। तरवा जोड़ाए कहाँ? कतउ यहर जोड़ दी, ना सही जोड़ान, या त यहर जोड़ दी। सरवा समझ में नाई आवत। कतउ जोड़ के लगाई देई लाइन में, अउ आवै लाइन मारे, हमार बोर्डै फाट जाए। का करी, बुद्धि नान तब गुजरी खोल के बैठा ही। शाबाश बेटा। खोले है त केहरौ न केहर त जोड़ब, चाहे डगै चाहे बचै गुजरी। अरे त आज बन जाए ठीक बा, नाहीं त आज नहाबो न करब। पेचकस आई ढंग के नाई ने, खुले का निपोर। बैगन। अरे खुल जा। माधर लाइट मारत का बुझारी। लेकिन यार, तरवा त हम काट देहे रही। लागत बुझारी कतौ लाइट रुक गई रही का एहमन। तब बनवे के हिम्मत नाई परत छिनैया लाइट मार देहे। ना बनाउब तो पियऊ बिन मर जाब। खुल जा। बे मादा, कवन नट होइ गई, खुलता ही ना बे। खुली त बा रच के बहिन। अरे नहैलू कौन साबुन से मल के, जवानी तोहर झाला झाला झलके। बैगन। नहैलू कौन साबुन से मल के। पनिया का आय, तो पनियो ना आवे एको में। अरे बाबू, हे बाबू, आपन मशीनियो रच्ची चालू कइ त। पाइपिया कहाँ गई गुजरी? अरे बाबू, चालू करबा कि नाई? आँखी में बहुत तेज लागत बे। ई का यार बाबू, धीरे धीरे मूतत है, कहा ते मोटर चलावे के। बे, नपोरी लइटिया हाफ आइब का, जौन ना चालू करते हैं। इहे धीरे धीरे मूतत है, बुजरी मूड खराब होत, एक तो आँखी में लागत हमरे। एस ना सुनही, रुका इनका जाई बताई का करत है ने। नपोरी के आँखी में लागत बाटे हमरे। आय, बुढ़वा कहाँ चला गया के? बाबू, हे बाबू। का बे? कहाँ बाटा बाबू? या निचवा बैठा है, हो का? निचवा बैठा है? हाँ बे, निचवा बैठा ही। बाबू, अपन बोर्डवा के लइ गवा? अब ससुर बोर्डवा के लइका, हमइन खोल के बनावत ही। आय? बत्तिया नाही बरत रही ना रतिया में। का भा बे? तू यार बाबू, अपन बोर्डवा काहे खोल दे है? अब देखा ससुर के, काल रात में बत्ती नाही बरता, पेशाब करे में दिक्कत होत रहा, त हमके बनाई दे। यार बाबू, हमरे आँखी में बहुत तेल लागत, कैसे धोई अब? केसे पूछ के धोया है? बाबू, मजाक जिन करे यार, बहुत तेज आँखी में लागत बाटे। तै सरवा बहुत हरामी है। कहाँ धोई अब? धोबा का सारे, पानी नाई न, जा वहीं डारा पे चड्ढी रखी है, पोछ ले। अपने वाले में न पोछब, जाते तोहरे वाले में पोछ ले। अरे तो सारे हमरे में काहे पोछबा? बहुत चतुर है ससुर तू। जा अच्छा पोछ ले हमरे में। हाँ बाबू, पोछ का होती, बहुत तेज लागत अँखिया में। हाँ तो चड्ढी डारा पे धई दे। हाँ, रख दे भाई। बहुत हरामखोर बा साला। का भा बाबू, बना? बनावत ही यार। बनावा जल्दी। अरे सरवा, ई त हमरे उही चड्ढिया से पोछ लेहे, जौने में काल अबे हम हगे रहे। बाप रे बाप, उही बिना यार नीलेश बोलाएन, कहेन आवा हमरे खियाँ पार्टी होइ जाए। हमहू चला गए यार, बनाए देहन पनीर, और धइ के चापे पाँच छह रोटी। रास्ता में बुजरी पादत पादत आत, घरे मारे हग दे चड्ढिये में। ससुरवा उहे से पोछिउ लेहे, देखे त अबहीं मरबो करे, पटौबे न करे सारे के। का बाबू? का भा बे? चड्ढिया में पादे ओदे रहा का? बहुत कन्नी कैसे गंधात रही। नाही बे, हम पागल पदबे नाही गए, इतना बड़ा होइ गए कब से। पता नाही, बहुत गंधात रही, हमके जाए दे। नाही, पादे ओदे नाही रही। अच्छा, ई केमे तरवा है बाबू? ओइसे बेटवा एक बात बताई। हाँ। जा यार, तू बहरे बैठा, हवा पानी ला, जा यार, नाही सही, तू ही बैठा। नाही बाबू, बनवा देत ही, तरवा केमे का है? अरे बेटवा, परेशान जिन हो यार, जा तू बैठा। काहे बाबू, कब तक बनउबा तब? बनाउब बे, तोका सारे का बताई, यही जब पता हो तब 2 बजे रात के उठा ही, बुजरी बना, चड्ढी पछार के डाल दे। काहे, चड्ढिए ना पछारे रहा का बाबू? नाही बे, कल बिसर को रख दे रहे, नहान रहे ने। अच्छा, तबै गंधाता ही रही। हम कहा तही बेटवा, जा यार बहरे तू, जा। अच्छा, तब एका जल्दी से बनाई के चालू करा ना, अबे नहाबे ही हम। अरे बनावत ही, जितना जल्दी तू चला जाबो उतना जल्दी बन जाए। ठीक है, बनाओ बाबू जल्दी ने। जा सारे, सरवा गंधवाए देस यार। हमहिन हगे, सार हमरे लगे आज गंधवावत। जबले बाबू बनइहीं, तब से चली घूमई आई का, लेकिन बरवा उरवा झार ली तब चली। आय, ई का लगब यार? अरे, बाबू भोसड़ी वाले चड्ढिया में हगे रहेन का? तबै हमका भगउबा भएन है। आज इनका हम चापब गिराए के। चड्ढी में हगत ही, इतना बड़ा होइ गया है। एका सरवा के हम भगाए भी अपने लगा से। कतौ सार सीसन देख ले, नाहीं त बा बड़ी बवाल है, आए सार चाप के मरबौ करे। बैगन। मारे त मारे ठीक बा, लेकिन सरवा जवन हरामखोर बा, पूरा गौना में सरवा जाए के बताए दे कि बाबू हमार चड्ढी में हगे रहेन। जवन बुढ़िया सुढ़िया लाइन देत रहेन, उहै बुजरी भड़क गई हैं। एक काम करी, एकर सारे के मूड कब शीशा देख ले, कब का करे, ऐसे भल भाई सार बनाई चाहे जिन बनाई, चलता ही लुक जाए यार, सार बहाना मार दे, पाउबे न करे का निपोर बोले। बाबू कहाँ चला गए? बाबू, हे बाबू, कहाँ गया हो? अबे बाटी बे ही खटिया निचवा। कहाँ बाटा बाबू? अबे सारे ही छिपकली मारत रहे। खटियो के नीचे कहाँ छिपकली होत बाबू? अब बेटवा डट के मूस रहा हो, हम ध्यान नाही देहे। अब बाबू मूस रहे अपने बिली में रहे, तू खटिया के नीचे बैठा रहे। चुप ससुर, चुप मार के घर में चला जा, दिमाग जिन चाटा। अरे बाबू, हे बहरवा निकल का बा, अब हे देखा काकी बोलावत रच के, हियाँ आवा। अभी मजा आएगा ना भिड़ू। अच्छा भवा, हम त कहे हमार बेटौना सरवा जानत नाई जौन हगे रहे चड्ढिया में, लेकिन नाही, हमार बेटवा सार इतना बढ़िया बा कि सार हमरे सेटिंग करावत। हमरे बेटवा के नाईं भगवान सबके बेटवा दे। लागत पुरबहा ही, चली मिल लेइत। बेटवा, कहाँ गए तोहरे काकी? अबे साले। काकी बाटिन बाबू, पहिले ई बतावा। का बे? चड्ढिया में तू हगे रहे? नाही बेटवा। नाही हगे रहे? अरे सरवा मार दी रे बुढ़ाई ने, अरे सरवा रे, अरे मार दी।